हम कतौ ना जात, आपन बैग पकड़ा, हियाँ से निकल जा अपने घरे। तू कहते जीजा 400-500 रुपया ले जा। 500 रुपया लेबू? अरे नाही यार, अबे सही सही मरचा लाग। मतलब एक दी मुँह नहीं ढक सके थे। अच्छा, इतना कहा था तो बता देते, नहीं बताई इतने। हाँ, बताओ। तहार शकल कुकुर खान लागत है। एक खिसार है साला, जब से आया है घूमते ही रहे, जब काम के तनिक टाइम होए तो निकल दे घूमे। प्रेमवा, कबे साले सुनाए ना, बस ये बैठ के खाए बस, एको पैसा काम धाम नहीं है। का भा, केथा बिना तू चिल्लात बाट्या? केथा बिना का चिल्लात, एका छोलवा ना सकते न। आ यहाँ जब से यहीं घूमे, बस हमरन मूड़े पे चुरे। कै दिन भा आए ना, दो चारे दिन तो भा आए, अउ तो मन का तोरे के काम करे लागे? काम करे लागन का, यहाँ बैठ के यहाँ खाए? तोरे के जब मारे के लड़िन करे रहत तो का न होए? हाँ, तो का करे आवत हन? अरे घूमे टहरे आए बा। घूमे टहरे एक दिन भी ना आवा जात, 10 दिन नहीं रुका जात। अब बारिश हो लग ना गा तो का करी हम? का जबरदस्ती भेज दी का? नैहरवा जब जाए के रहत है तो बरसत रहत तबो दाबे चली जात हूँ। अब गदेरा जब ओकर जाए के मन कहे चला जाए, ओकर हरदम बोलत ना रहा करा, ठीक बा? हाँ, तो वापस कमाई के बनाए के खवावा, हमरे बस के ना है, ना कमाए के खवाई उनका। काम खनो तो हम बनाई, का हुआ तू बनावत है का? खनवा बनावत, रसनवा पनिया के लावत, के लावत है? खेते में ना होत राशन? खेते में होत तो खेतवा में के करत? हमहिन तो करी थे कि तू करे जात है? जाइत ना है, तेरे सथवा सथवा रहित ना ही। बहुत रहा तू सथवा सथवा। एस कहो तू, तू आपन शरीर सुधार ले तू। का भे बा शरीरिया? भगवान है जानत हन का भया है, ओका हमका काहे के जरूरत ही नाई बा। कचर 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 हरदम लगाए रही हैं। चार मनई जान जात हन कि हाँ, इनके घरे रोज बहस होत बा। हाँ, ले छोला, कई भी छोलत जानी, छोल ले। छोल तो लेबे करब। हे, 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 सुना, सुना, पहले सुना। का भाई अब? का भा, कुछ ना है। ये जंगलटो ये सटाई के हमते रख दे, ये तानी झाड़ू पोछा कर दी, देखत बेटा कितना गंदा भा बा। तोहरे दुइ जने के पास कुछ काम है कि बस यह अढ़ाउबे करत हू? काम बा तब तो कहत है, एक आधे का हटाए के रखा तब तो झाड़ू पोछा करब। हाँ, तो आपे उठाए के कइ ले। हम उठा लेब। चाहे उठाए पावा चाहे ना, जीव भी आइ गया है, रहा दे थोड़ा रही नहीं, चला जाए के तो छोड़ छाड़ घर दुआर। कहाँ जाबे घर दुआर तहा है तो कहाँ जाबे, जाब तो हम सब। हाँ, अड़वा तो रहबू जब देखा तब एका कइ ले, ओका कइ ले। का छोट कही जाते, का रहा दे उतने बड़ा ना। हाँ, तो उठाए ले, जा उठाए ले। हमसे उठे वो? हाँ, उठे, शरीर देखे बरे बाटे। तुम्हारे शरीर जा जिन करत, ठीक बा ना? अच्छा, ज्यादा कचकचा ना, ये चली जा बस। एका हटाए के रख दे, बता देते ही। कुछ ना हटे। ई तो जियो वाला कान को नेटवर्क हुई बाटे, नेटवर्क के ना पूरा मेहरारू फोन आए तो वह भाई हड़काए कि भाई कतो बिजी रहा, ई भवा, ऊ भवा। ई एक ठी सूरज के सार बाटे, चौबीसों घंटे हमू हमू घूमत रहे लफंगा एक। अब भाई हमका आई ही पकाए बा, तो कुछ काम धाम ना आएगा। और शिवम भाई जी? और सब ठीक बा, अपन बतावा। सब बढ़िया है यार, काहे मुँह बिचकावत है यार? मुँह का बिचका यार, लफंगे तू ही मुँह घूमत है, काम कोनो काम धाम ना रख का तोरे। जबान सीधी कह के बोले, नहीं नर्रिये में यही तो सात आठ ठे इकट्ठे भर देब ना, अल्लाह के मर जाए। बहुत ज्यादा ना बोला समझे, हमरे घरे आया है, एका मुँह कहता कि तो का। अरे घरे आई तू, तू ओइसे अंट संट बोलते हैं। का बोलत ही? जौन कहते सही बोलत ही। जीजा तो अकेल काम करत हन, कोनो काम धाम ना करा सकते। एक बात बताई, जीजा हमरे हमका कोनो काम ना करे देते ना। हाँ। हाँ, बैठ के खाई बस, तोरी खान थोड़ी अटक के मारत रही, कुदार फरुआ ले, ये कोने, वो कोने ना दौड़ी था। ना तो आन के घरे आओ तो काम करो, कि बिना काम कराए खाना नहीं मिलत। ना करे देते नहीं यार। हाँ, तोरे वैसे जीजा वहाँ, हमें घरे इतना आज रहा ना, मार के भगा दी। का कहे, का कहे? कुछ ना कहा थे, जोन सुनो होबे। हाँ, एक चीज जानते हुए? हाँ, का बा? ई प्यारो के शब्द अजीब है ना? कैसे? एक शहर में एका प्यार का अफेयर कहत हैं ना, और गाँव में लफड़ा। हाँ, सही है, लफड़ा जैसे याद आ गया यार। का हो? एक ठी जब हुआ गरा बरतिया। हाँ, हाँ। हाँ, जैसे गर्लफ्रेंड से मिला रहा है, तो जोन लफड़ा है, तो का नाम मिल के मारे रहे, तो कचर कचर के हाथी तेल लगा रहे। अरे, तो अब जबान सीधी कह के बोला, बता देते, तोहका के एक आध पुरानी बात खोदे का है? अब यार, तू खोल दे, तो लफड़ा के याद आ गया ना। थोड़ा सा याद आई रहन ना, मार देबे के मुँह का ना तो हो जाबे सही। हाँ, खींचू एक मुँह बनाए के। का कहे? कुछ ना यार, तब यार उसे यार कह दिन तो। जौन दिमाग ना खराब करा करा, बता देत है, नहीं तो फिर जानता है, ई ना देखब जी, जे गाँव के हक के गाँव के, ढकी निमिया के पेड़वा में बांध के मारब गोदा गोदा। छछूना एक मुँह लेके यहाँ मारे। अच्छा, सब बात छोड़ा। का भाव? अच्छा, बताओ, मरचा कौन सीजन में यार लागत है? मरचा के यार कोनो सीजन ना हो, जब मनई सही बोले लागत है, मतलब सच बोले लागत है, तबे मरचा लागत है। अब मैं एक बात कह दे, तोहरे मरचा लाग जाए तुरंत। बताओ। अरे रहा दो यार, नहीं तोहरे मरचा लाग जाए भाई, माना करा। अरे यार, बताओ बे यार, तू नखरा न मारा। अरे नहीं यार, अब सही सही मरचा लाग बताओ बे, जाए। दी मुँह नहीं भग सके बहनी। अच्छा, इतना कहा था तो बता देते, नहीं बताई इतने। हाँ, बताओ। तहार सकल कुकुर खान लागत है। लाग होई मरचा जरूर। मरचा लाग होई ना? मैं दिमाग के होश से बोला के बता देते ही। मरचा लाग कि नहीं, बतावा। तनी पर परान। हाँ, तो एक टाइम कही थी कि जो ना हमसे ना उलझा करा। तू उलझावत है कि हम उलझावत है? आ जाते हैं बिना काम धाम के यार भाई, पकावे बस। का बताई यार, घर बैठे रही ना, तू यही लाग जात, घूमे के मन कहत रहत, हमेशा घूमत रही कत। अब वहीं जीजे तो चबिये पाए ना, नहीं गाड़िया लेके चली जात बाबूगंज, बढ़िया चाट, समोसा, चाउमीन खावा जात, पैसा तो है, आर्डर हमारे। तू तो हमको पता ना भाई, जात रहे का, तब तक बोली नहीं रहा। हाँ। हाँ, भीख मांगी ये करत रहत है। चला ठीक है, जाते ढेर के ना गजगजा के। हाँ, गजगजा नहीं, चला जा। हाँ। ढंग से बैठा हो ना, यहाँ बक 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 करे आ जाइए मुँह बनाए के। अरे राम हो, बहुत खजुआत है। का भा हो? कैस बहुत मूड़ खजुआत है, जुई परी है का? नाही यार, रूसी पड़ी है। अच्छा, रूसी पड़ी है। केस तो कौनो में जात रहे? इहिन जात रहे, तोहका एक उपाय बताई। बतावा। अगर एकर नियम टू नियम कर लेबे ना, एक रूसी न रहे तोहरे बारे में। हाँ यार, बतावा। जब बरसात होए लागत है ना, उहे बारिश के पानी तांबक लोटा में भर के रख लेहा। आय? हाँ, हाँ। उही से बार धोया। तब का होए? तहार बार गीला होइ जाए और का होए? चला जाए ससुर, नहीं जवन मार मारब बही ना। का तो हमका भा यार? चूतिया समझ लेहा का? चूतिया ना समझे यार, तोहका उपाय बताओ, तो मरतो है यार। तो दिन भर घूमत रहबे, तोरे जीजा हुआँ परेशान है, काम करता है, जाके करवाइ लेहा। एक बात बताई, हमरे जीजा हमका कामे कढ़ौबे ना करते न, अपने आप कइ लेते ना, ढेर के ज्ञान ना देवा करा हम। अरे तू हमका बतउबे? तोहका ना बतावत है यार, आज तो हाथ उठाए दे, आज के बाद उठाए जी, नहीं अपने जीजा बताउब ना, तो हाथ गोड़ तोड़ देंगे, बताए देते। अब चले जाए हियाँ, ठीक है? इतना देर होइ गया, घूमे निकल गया हाँ, अबे आए नहीं, दिमाग खराब है, पूरा काम करी हम, बहाए बहिन आराम से खाए बस। ओ, कल्ला जुटा है। का करी? अरे सार आए बा, ओका घुमावत आओ, अकेले का करे काम करता? का घुमावत हिया, यहाँ तू हियाँ जले पे नमक छिड़के? उ तो दिने में घूमत रहा दुई लोग खले की। घूमत रहत का करी, काम में कहित करबे नाहीं करत। उ तो कहत रहन हमरे जीजा काम है ना हमसे करौते सबसे। काम ना यार, कही थे करबे नाहीं करत, तो सबसे हियाँ गुण गावत आ कि जो ना हमसे काम नाहीं करौते। हाँ यार, हमहू के मिले रहन, कहत रहन ऐसे। रहे आज इनका हम खेदी थे, आवे आज घूम के तो आज बताई थे इनका हम, दिमाग खराब कइ देहे हैं। कहाँ गऊ? सुनत यह है? दिमाग खराब जिन करा, चली आवा बस अब। का भा का? नाक कटावत हैं और का भा? के था का? गाँव गाँव घूम घूम कहत हैं, जो ना हमरे जीजा, जो ना हमसे कामे ना करौतन, घुमावत हैं हमका। एमन तारीफ तो तोह करावत बा, और का करावत बा? ई तारीफ हिया? और का, सबसे कहत बा, हमार जीजा काम ना करावत बाटे, मैं आते हमका ज्यादा, और का हो? अरे हाँ, यहाँ हम चली सुलगी हुआ, वो टहराई, तू आ यहाँ बतावे। तो का बाटे? एक काम करा, जा उनके बैग लावत बताई। नाही। का बा नाही? अरे रहा, तुम समझा देब करइहे, रहा दे दू चार दिन। तू बैग लइके आओ बस, ज्यादा टिपिर टिपिर हमसे जबान न लड़ावा। कहा तो ही रहा दे ना। दिमाग ना खराब करा, जितना कही उतना समझा बस। का बतिया, अब हम समझा देब बतिया ना। तोसी नहीं मतलब बा, बैग लइके आवा। अरे, यहाँ। का बा जीजा, पानी वानी ना पिए, पी के आवत है एकदम फुल। तो का हम पानी पिए बिना हियाँ नहीं बैठावत ही? तब केथा बिना बैठावत है? हरदम कहाँ तक घूमत रहत है? काव करी, आज ही सबके लगे उठत बैठत रही, तो कहाँ जाई, उबियाई जाई, यहीं बैठे बैठे रहत रहत। तो काम धाम नाई ना? कवन कमवा है राजू? गिट्टी बटोरे के रही ही, उ काम ना बाटइ। अच्छा, कतो जाता का जीजा तू सब क्यों? ई हमार बैगिया लइके। हम कतौ ना जात, आपन बैग पकड़ा, हियाँ से निकल जा अपने घरे। काहे कहो? हियाँ घूमे के नाई बा। घूमत ना रहित यार, देखा काम वाम करत तो रहित तो है। कौन काम करत है? कौन काम करत है? हियाँ निकलबे दे दुई कंटा पा बस। चला रहा जब करिहे, कहा नहीं तो। नाही, रुके जरूरत नाई बा भाई। हम समझा देब। ज्यादा खलत हो तुहू निकल जा साथे। निकल ल्या। जात ही। चला भाई, चला आया दो चार दिन बाद, तब तक गुस्सा शांत हो जाएगा। गुस्सा नहीं, तुहू के शांत कई देब भाई, हम जानी ले। तू कहते जीजा 400-500 रुपया ले जा। 500 रुपया लेबू? माना ना करे, एक बात बता देते ही, जाए घरे बताए अम्मी बाबू से। अरे तब अहीं तोहरे वहाँ कब दुई बात बता देत ही, मूड ना खराब करू हमार।